आए हैं आज नैहरे, अब बहुत दिन के बाद आए हैं नैहरे। चली देखी का हाल चाल बा, सबही ठीक ठाक हाँ कि नाहीं ठीक ठाक हाँ, का होत बा का नाहीं। और भौजी, कस तू मुँह लटकाए बैठी है? भौजी, बोलतो का ना है, का बात बा? कवन भौजी, कवन भैया? हाँ। हाँ। का भवा, काहे इतना गुस्सा में है? तहार भाई जौन बा पागल बौदा बाटा है, देखा तो मारे बा, हमार आँख फूटे से बची बाटा है, मुँह उड़ फोडरावत रहे। मार पीट के का जानी कहाँ गए। हम तोहर ना भौजी होई, जहाँ होए तोहर भाई जा हियरा। मैं तुझसे कौनो मतलब है ना, तोरे भाई से मतलब बा ना तुझसे मतलब बा, मैं केहू से मतलब नहीं ना। हाँ। अच्छा। अम्मा। का बहिनी? का होत बा? का हुआ बहिनी? और चाचा? बहिनी। सबही नाराज हा, गुस्सान हा। और बतावा हाल चाल? कौन हाल चाल बताई बहिनी, देखत हो कुछो नहीं, हाल चाल ठीक नहीं ना। जा बच्ची, चाचा से भेंट कर ले, जा। अच्छा। हाँ। और चाचा, का हाल बा? हाल सब ठीक बाटे। हाँ। हाँ। तो केस बहुत उदास बैठा है? उदास काव करी? उदास ना बैठा रही, ये सारन के बुद्धि भ्रमित भवा एकदम से। हैं? हाँ, अब बस। अरे तो कुछ बतउबा? का बोले, का बोले, बताओ। कुल दोनों मिला सारे पी पाए के एकदम उल्टा सीधा सब नरक कइ देहे एकदम, जान लिया। बस अब हम का बताई, हम कुछ बोला ना चाहिए था, बस एक जान लिया। तो कहाँ गवा? कहाँ की कहाँ सारे बाह बिल आ गए, खेतवा तो वहीं कहूँ। हाँ। हाँ, जा घेरा, हम ना जाने। अच्छा। हाँ, जा। अम्मा। का बहिनी? तो का कुछ? कुछ का? वैसे सुबेरन से बासी मुँहे हैं, न भी है कुल लड़ा झगड़ा थी। हमार जीव बहुत कच्चा होइ। मन कहा कहूँ घर दुआर छोड़ के चली जाए। चला, हमरे घरे चला। चला, हम लेके चलब तोहका। हाँ, चलब तो हइये, का करब? चला। जब यहाँ खाए का ना मिले, तब का करब? तो फिर चला, हम तोहका लेके चलब। जब घूँट चाह तक ना मिली बा। हाँ। जो है। हाँ। चला, उठा। चला, तू झोला ओला उठावा, कपड़ा उपड़ा, चला। जा भाई, का बा? कहाँ जाती है? जात है बिटिया के यहाँ, जब यहाँ हमें कुछ खाए के ना मिले। कुछ खाए के तुहे बनाए खवाए? जब हमार बड़ी बिटिया वाली भय हऊ, जब हमार फोरत रहे अखियो अखिया, तब तुहे ना देखान है। तब तुहे बगलिया तब ये ना आई पाई, तब इनके लगे ना फोन कर पाई है, बड़ी बिटिया वाली हऊ। तो फोन किया तब तो आई। हैं? अच्छा, बुला लिहू। हाँ। बुला लिहू, तो ठीक बा, कपड़ा लत्ता कुछ ना लिए बा, जब तुम्हें खवा के साथ ही पहिरे ही ओढ़े हैं। ले ले अपन माई, चली जा, जा, दोनों जनी निकल जा, और आयु ना लौट के। चला अम्मा, चला। हाँ, चलो, वही कहा। तो ठीक बा, जात तो बाटी, लेकिन हमरो हिस्सा बा एहमे। मान थई हमार भैवा गलती किहे बा, लेकिन तोहके से नाई करे के रहा, माई खाना पानी नाई देहू, तब हम जात बाटी, लेकिन हिस्सवा हमरो एहमे बा। आउब लौट के लेब। चल अम्मा। हिस्सा तो तोहार हम देखब, हिस्सा लिए के ताई आई हैं, ये नंदी हुआ है, यही इन्हीं सोन हमार घरे फुकावती हैं, इन्हीं सोन हमार घर फुकावती हैं। और इनका इतना आँखी से नाई देखात बा, इतना चटान है, खाली माई देखाती हैं और भाई, ओका पगलक नाई बोल पौती कि भैया हो हेर के काहे मारे, काहे पीटे है, गलतिया कवन रही? चला ठीक बा, तू आई हिस्सा लिहू त बताऊ, यही हम जिंदा जलाऊ। जौन को आजकल का पतोहिया करती हैं, वह करब, जिंदा फूंकब महतारी भाई का, बेटऊ का।